माता किठावड़ देवी की जय जयकार हो, घटवार महाराज की जय जयकार हो। अलख निरंजन, केहू अहा बच्चा? कौन है सार कोई चिल्लाता है? अरे बाबा, तू है, तू है? अरे बाबा, खुश रहा बच्चा, खुश रहा बच्चा। हम सोचे केहू और आटा है। चला ठीक है, गलती क्षमा है, कहत ही। हाँ। आज नवराता मा लाग गा है, थपना आया। हाँ। और हमार नाव है फरहरी बाबा। फरहरी बाबा। और तोहार नाव है भूखन दास बच्चा। बाबा, हम तोहार सेवा करे खातिर तैयार ही, बतावा का का चाही? देखा, आधा किलो मिर्चा लइ लेहा, आधा किलो टमाटर लइ लेहा, और एक ठे लइ लेहा, जहाँ लाइनिया लाग रहत है, ढेर मनई खड़ा रहत है। अरे समझा करा यार। अच्छा हाँ, समझ गए, समझ गए। समझ गया? नवरातन चल रहा है, हाँ, जरूरत यह है। ये सब फरहारी चीज आटे, फरहारी चीज आटे के सब। ठीक, ठीक। अब बेसी रोड पर चला जाए। हाँ, हुआँ का मिले? अरे हुआँ मिला था, लाइन लाग रहा, भीड़ लाग रहा, लइ लेहा कट कुट। हाँ, कट कुट। अरे यार, ओकर जोड़वा, ओकर उहे यार, समझता नहीं। एकर जोड़वा हो। उहे यार, मीठी रोड पर जोन मिला था। सारे चोर ढोंगी कहाँ से?